आ देखा, हाथिये से खाई खाई बैठत गए हैं। कुल मिली ऐसे हम जब बियाहे क आए तबे जौन हो गई, एक एक झगड़ा, एक एक झगड़ा लगावत रहिन कुल मिली। कतौ वो ना ऐसे हन, वो ऐसे हन, माई लोगन देश भरे के बात कुल बतावत रहिन। और आज हमें अलगाई दिहिन, बियाहे के बर्तन उठाई धई लिहिन। आज देवरान जेठान एक होई गई, हम अकेले ही होई गए। मेहरारू कौनो भरोसा नाक ना रहे, मैला चबाए। कौन भरोसा कब का कैले? केस बरबरात है हो? ऐसे जरा ऐसे जरी में ना खरखरात है। खरखराए के जिभिये काट लेबे इनकर। नाई जवन बात होए एकदम सामने से बोलू और बरबराओ बुदबुदाओ जिन माने। कैसन सामने से? चोरा चोरा ले गई है लोग। का चुराए है बताओ? नाई हमरो बियाहे में हंडा गगरा मिला रहा कि नाई मिला रहा? तो तोहार चुराए है तो हमारा लला ले, तू काहे ना पूर हो जाए बरबरा जिन लेके। तो का ताला मारे हो? चाबिया तो लेके धरे हो? चाबिया का तो इतना पहलवान हो ना, ताला तोड़ पावत हो? नहीं, ताला हम ना तोड़ पाए। कुछ चोरा चोरा ले जाए। हमार भतार कमात ना हो, हमें लागत चल्ला मार निकाल तू घर ए, नहु के सारा सामान मिले रहा है, नहु के तू चोराई ले है। सबसे बड़ी चोट्टिन ते है, हमार चोरा के ये कुल धरे बा। ए, तू हमार चोराए हो, हम तोहार नहीं चोराए ही। का चोराए है, जा देख ला, हमार बक्सा अक्सा देख, जा देख ला। हमार चोराए हो। चोरा चोरा कुल धई देत गई है ना भाई, एक भाई। तुहिन चोराऊ, आगे तुम शुरू करू हो चोरैया। कैसन मेहरारू तो सब लाजो नहीं लगता, छोटे वाले से लड़े आई हम। ये अपने नैहरे सीखे हो चोरी करे? तोहर माई नहीं सिखाए रही, सीख ले हो तू। चोरी करबू। हमार तो माई सिखाए होती तो तोहर दुल्हवा चोराई लिया, तोहर महलियो चोराई लिया, समझ? जावत पहले तो इहे कुल करत रहू। कुछ नहीं करत रहे। मरे मनई पे लाइन मारत रहू। तोहर मनई ये रहता ही नहीं रहा। नहीं। जब तक बियाह ना रहा, तब तक कमाई कमाई खूब खियास, खूब चाटू और चाट चाउमीन। आ जाओ सफाई दे। फोन लगाई पूछो तो रहा का रुपये खियाए बाटे। जा पूछ ला कितना चाप चाप बैठत गई है हाथी भाई भाई। हमें बिना काहे चाउमीन ये ना आवत, तो हमें बिना आवत रहा। तोरे दुल्हा कमाई खाए के मोटान है। दोनों जनी खाए हो। बताओ। दोनों जनी खाए हो। समझो? सबसे तू लड़त ही रहा, तू केहू से पटे कि ना पटे तोहार। हम तो बैठी अपने मोहारे, हम आपन चाहे मार जरा, तो हम तो कहा, तुम तो काहे बोलत हो? हमें सब नेवल लागत है। नेवल लागत खाए हो तो बोलबू ना। हाँ, बताओ तो। बियाहे के हमार माई 25 साड़ी देहे रही, लेकिन 25 में से पाँचे साड़ी हमरे लगे बा, 20 ठे तो ना दोनों मिल के गायब कर दिए हमार। तोहार जौन बहनिया और सथवा ना, उहे कुल चोराई के ले चली गई रही। बहनिया तो हमार तुरते चली गई रही, कहाँ से चोट्टिन हो गई चोरावे? तुरते का रास्ते में चोराई ले रही। देखिए, एक बैग लेके आ रही, दो बैग लेके आई। ये सहुरे बाटे झूठ पूरा लगे, वो चोराई खाई ले आओ, चोराई ले गई रही। तब से कहा तोहार बहुत नीक बा, कहाँ जो मैं सब कहत हूँ। तोहरा वैसे करतब रहा, बियाहवा करू बुढ़िया से तुहू कल गाय दे रही। अरे जब अलगाए रही तब अलगाए रही, हम तो हाँ, आज मिठाई जाऊ ना, तितैया खत्म हो गई क्या? तब का? तितैया बराबर रहे का? रहे ही चाहे ना। छोटवार बतावा, घरे छोटवार तो हमसे कितना माने के चाहत रहा हमें, जवन हमरे घरे में बहनी लई ला, लई ला चला रहा, नहीं मार मार लाते लाते अलग कर दीन पहले हमें। जमाना भूल जा, जमाना गओ पहले। ऐसा जमाना क्या? अब खाली आराम से बनवावा, खिवावा सबके। तो नया जमाना वाला सिस्टम निभावत जातू, तब हम खुश रही। तो का तोहरे पास ना है, जो ना है बाटे जमाना? ना हमरे घरे में आलू बा, ना मरचा बा, हमार घर कितना खाली बा, तहाँ से खोल देते, अरे बाप रे, मुहारे से अंदर तक पूरा भरे बा। का बा हमरे घरे में? बतावत हो। तोरे से नोटिया कुल दहिए लागे, घबराऊ जी। महल बनवा दे तो कभी ना। वही नोटिया से बनवा। अरे राम रे, 2 किलो चाउर दे नहीं पावत है, महल बनवा दे ही। बोलिए बा खाई लबर लबर। चावल खाबू हमने। अरे भगवान, तोहरे संग मुँहे के लागे, तू सब ऐसे चुड़ैले से हटबे के। कौने भूतनी से कम तू हऊ, एका हमें बतावा। तोहे भूतनी देखात है। और का हो भूतनी? भूतनी हो, हंसे, हंसे, हंसे से ना खेले। वहाँ बुलाए दे मालिक के, ही बुलाए दे, बुलाए दे। तोरे घर में छम छम बोलत रहत है। मालिक आए के बाद ना, ना भूत रहे तब उधिरा जाबू ऐसे। अरे तोरे औकात तो उधरिया देखवा दे, देखी हम उधरिया, तू उधरिया। मामा लिए पगलान बा। हाँ, बोला लिया। और तो ही नहीं, मलिया। बोलावा। ए, चड्ढी कुर्ता वाले। चावलवा दे देना, आज हमरा खाना बनावे नहीं ना। जा तो एक माटी ढक लियो तो दे देते। माटी ना, इनका नमक दे दे, घर पी सोई हैं। अबे कहा था तोहरे घर में काम नहीं बा, लई ले। अब जब 2 किलो चावल मार ले फाट गया। हाथ का वो माटी देते, भोर खेलुओ खातू को अपने। चाटा। हेलुए चाट चाट तो शरीर बना चाट के देखा दे तो दोबारा हम मटकी घोर देखो तो ये तो शरीर है मटकी चाटे ही तबे बना बा। हाँ। तोरी ये दही मटकी चाटे रहो। और का? तार माई ये सिखा रही बिटिया जाऊ, तोहरे केतनो गजर है भगवान, तू जाऊ मटिया चटाऊ देवरानी के अपने। हेलुआ बनाए के। ये जानते ना, सोम धन शैताने चापत है। चपहर ले जा, जवन आज इतना हड्डिये देखात ना, तब ऐसे ही होइ जाओ कुकुरी के नहीं है। बतिये तो हर सही कहत हऊ। सोम के धन शैतान नहीं, हमार बकसवा खाई ले। हाँ, तब सूरत से आऊ ना, गोलियाई गोलियाई धरत रहो ना, हम एक दइया में लवर मारे फक होई गए। जान ना पाए, सही सही कहा। अब ऐसे सुधर जा तू, माटी चटावत। कान में तेल चला गवा, नेटवर्क पकड़। बोला। सही कहत हऊ। अगवई बात बतावे चाहे, सोम के धन शैतान खात न हो। नहीं था मौका, तोहई तई कि कब गई होए, हमार 20,000 के नुकसान होए के बा, कुल जर बर के राखी होए के। तिही नाते कही था, जितना बांट के खाए लेबू, प्रेम से खा लेबू, वही में सब कुछ बा। जितना ही ताय के धरबू चोराई चोराई ना, उतना ही सोम धन शैतान खात रहे, एकदम लवर मारे, जैसे आइ गयो, खोल दू, जो कुछ है बचूगा, नहीं तो वही में धुआं फूट जाता है। नहीं, अब किधर जा, तो हम कुल दे देबै, हाँ। तोर के इनका दे देबै, लेकिन अगर इनका दू, तो हमें जिन दू। अरे बाप रे, इहो कौन बात है? एसी एमसी बहुत दोनों जनी छोट हो, दोनों जनी ले थोड़ा। नहीं, अगर ये जौने सामान में हिस्सा बटाई, उ सामान लेबै। तो सी बड़ा एलर्जी का है इनका? वो जरत रहत है देख के। जरा जिन करा हो, कहीं जरत हो। इनकर ऐसे करता बोई बाटे। तो हम छोट हऊ, ये छोट है, दोनों जनी मिल के काल इनका भतार समोसा लिया, एक निकाल के ले, तो इनके जरवा फूक दे, ऐसे हमें यही ठैठ देखत रही, ऐसे देखत रही, मालूम जब तक खड़े लील ले जाइए हमें। खाए वाली चीज रहत के था बिना ओकर जरे लागू है। ऐसे जरत रहत की। अरे हम जरत ना रहे, चुरा के लेके भागत रहे। आए देवर रहन ना ले लेत का होई के? ठीक है। चला आज खाए लू ओकर संती दू ठे। सुनो, हाँ, लेकिन भस से कहे से बिगाड़ दीन हमरे आदमी के। भसभसैया, इसी भसभसात रहा। ऐसे कहाँ करे, चट्ट हमरे देवर के बिगाड़ दीन। नाही, चोरा चोरा रोज खा लेते, काल नाई पास में तब जाना। देखो, ऐसे ऐसे बतिया, तोर का तू लई लो। एक आध दिन नहीं कि ना उठाई ले जाए, तब का करबू? अरे, खुद खींच खींच घर में ले जाती, ना जाते। अरे माँ। कम से दुगो बड़ा नीक बा, थूक दी चाटे ने, क्यों के बतावत हूँ, गाँव घर में। अरे चल, तोरे से निके के। तबे ओकरे हे बरवाई नहीं आई बा। हमरे गोड़वा धोनो तो नहीं बा। अरे राम रे, कैसे नापे रहू का गोड़वा धोनो? और का? तोहार कैसन बा? ई तो गोर के बा, चमकत रहा। मरतंग हाँ, ऐसे लकड़ियान बा बेचारा। तोर तो तो ऐसे, ऐसे भाई हो तो ऐसे लकड़ान बाटे। तोर तो करिए भूंज हस बा। केस लड़ा जात हो तू सब नहीं, तोर का ए? जा चाट। लड़ाई काहे कैले था भतारे भतारे में? भतारे भतारे ना होता, भतारे के बारे में होत बा। ई हरदम जरत रहा तक हमरे भतारा के देखत ही, हमरे भतारा के देखत ही। आज जेके देखे रखिए फोड़ ले ही। ई नाई, जब ओ तोहरे भतरा के देखत है, ता भतरा नहीं देखत, तबे दुनू अखी मिलता। तबे तेरे समोसा तबे जरता। तई जर रे, जर, जर जिन का छुट्टी दे, तू पाल लेबे। हाँ, चल लेबो, हमरे के नहीं। तोरे के बा? भतार के कतौ लबलबात होए, दूसर दुआर देखत होए। दिन रतिया। हाँ। बैठी हो घरे में घुघुट्टा काढ़ के छे। तो हइन से लबलबात, तबे तो देख के जरी। हाँ, तब ऐसे तो जरत रहबू। देखू, अब वही कमाई कुल घरे में भरब अपने। हाँ, भरा दे। ए, इनके गर्मी ज्यादा लागत है, इनका कूलर लगा दे का? कूलर ना है, ना दलू नहीं चला। अरे, तो ऐसे का करे जब हमें कूलर लगाई देबू? कौने नरदऊ हम बोरी है? भाई, बाहर में बा। नरदऊ हम पूनम हो? हाँ। आज अपने घरे के बान आए, और ये बाहर मुँह कई बैठी हैं, हम ही तीन जने हैं, और दोनों जने छिना चला तो पता दे न लगन। चल। एक ही हाथ स्वाही कर दे। चल, उठा के ले ले। ई सफाई होइले है पे की, तबे रोज रोज क्या सुन, मेरे कपारो चढ़ी आवत हो? तो हम चला समोसा खवासी आओ ना। हाँ। चला खिया तो कैसे ऐसे पकड़ा था वो? तोहरे माटी ना लागे, अरे, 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 माटी। बस। अरे, अरे, अरे,